हमार बेटवा जवान होइगा, हमार बिटिया जवान होइ गए, दुइनो गदियला हमार बड़ा बड़ा होइ गए। नहीं दुई लड़िका का लइके सारी जिंदगी रणापा काटि डारेन, दूसर बियाह नाय केहेन आपन। हमरे मलकिन, हमार लड़का नान नान रहे, पैदा हुआ तै खतम होइ गई। का करिए भैया, अब्बे हम सोचन माना बियाहवा कइ लियबै, दूसर मेहरारू लाउब, सौतियली होइ जइहैं। का जनी हमरे बिटिया का, हमरे बेटा का, हमरे मेहरारू केतना ख्याल रखें कि ना रखें। यह सब सोच के आपन बियाह नाय केहेन दूसर, कि आपन हम बियाह केहे हुई। धीरे धीरे लखत लखत आज 19 साल के दिन बीतत बाय। हमार बेटवा, हमार बिटिया दुइनो जोड़ुआ पैदा भा रहे। आज हमार बिटिया, हमार बेटवा दुइनो 19 साल के होइ गए। अपनी बिटिया के पहिले बियाह करब, ओके बाद बेटवा के बियाह करब। कहूँ अच्छा लड़िका देखी, अच्छा घर देखी, बड़ मनई खिया देख के अपनी बिटिया के बियाह कइ दी, हाथ पीला कइ दी, ओकरे बाद लड़िका रह जइहैं हमार बनवारी बेटवा, ओनहु के बियाह कइ देबे, सारे जिम्मेदारी से मुक्त होइ जाबे हमहू। तो बियाह गवन कइके छुट्टी पाउब, ओकरे बाद हमार सारी जिम्मेदारी खतम होइ जाए। हाँ, नाही तो बिहाने से बिटिया के शादी के चर्चा चलाउब, कहूँ ना कहूँ तो अच्छा लड़िका घर बार सब मिले, जहाँ बढ़िया मिले वहीं अपनी बिटिया के शादी करबे, कि हमार बिटिया आन के घरे जाए तो दुख तकलीफ ना उठावे के पड़े। जैसे अपनी बिटिया के लाड प्यार से नैहरे में रही बाय, वैसे हमार बिटिया ससुरे में जाए के रहे। या बाबूजी, बाबूजी। आवा बिटिया खुशबू, खाना बन गया का? हाँ बाबूजी, खाना बन गया, दाल, चावल, सब्जी, रोटी, अचार, सलाद सब तैयार कइ देहन। ले बाबू, खाना खा लिया तो आई लागे बैठा। हाँ, लाओ बिटिया, खाइ ली, आज बहुत बड़ा काम करे के बाय। का ए बाबू, कितना बड़ा काम करे के बाय तुहें? कवन काम करे जात बाटे? आय? अरे बिटिया, अबहीं तुहें नवै बताई, तबै ठीक रहे। बताओ जल्दी, जानती है बच्ची, कवन काम करे जात ही बहुत बड़ा। ए बच्ची। ये बतावा बाबूजी, बता देता तो निधरक होइ जाइत हमहू। घबरा ना बिटिया, चिंता ना करा, तुहू जनबू, जल्दी जनबू का हम करे जात ही, परेशान ना हुआ। ए बिटिया, जा तुहू खाना खा लिया, अब बनवारी बेटवा के दे दिया खाना, दू जने खा लिया, ठीक है? ए बाबूजी, भैया खाना खा चुके, तू बाटे, तुहू खा लिया, हमहू जात ही खा लेबे, ठीक है? ठीक है बिटिया, जा तुहू खा लिया, हम खात ही। जा ए बच्ची। खाए वाली का जरे मजबूता जाई, तो वही लागे कौनो रिश्तेदारी बहिरी आई, तो देखी पता लगाई कहाँ लड़िका अच्छा बाय। जी बड़ मनई है, बिटिया के बियाह तो वहीं करब, चाहे 4 दिन बाद ही करी, है नाही तो। हमरे ई नाय समझ में आवत है कि हमरे बाबूजी कवन ऐसा बड़ा काम करे जात बाटे, हमसे बताए के नाय गए, कहिन बाद में बतउबे। पता लगाउब जल्दी, जरूरी बाय कि हमरे बाबूजी कहाँ गा हैं, कवन काम करे। काहे से कि बिना पता लगाए काम न बने। आवे दिया संझा के बाबूजी का, जबरदस्ती हितिया के पूछब, "ए बाबूजी, तू कहाँ गा रहे हा? काव करे गा रहे हा? बहुत बड़ा काम करे, कौने कामे गा रहे हा?" वो हमसे ना बतावत बाटे। आज तो सारा दिन चलत चलत यही जान लिया गोड़ पिराए लागा हमार तो। मुला चला, मेहनत सुफल तो होइ गए। जैसे सोचत रहन बिटिया के ताई घर बर, वैसे बढ़िया से पाई गएन। रात दिन इहे मनावत रहन कि जैसे बिना महतारी के हमार बिटिया बाय, वैसे अच्छा घरे में बढ़िया घर बर हमारी बिटिया का मिले। मुला चला, हमार सोचिया तो पूरा होइ गए। जैसे सोचे रहन वैसे हमारी बिटिया का घर दुआर लड़का सब बढ़िया से मिल गवा। हमारी बिटिया का सुख रहे घर में बस, और हमें कुछ ना चाही। बाबूजी, ए बाबूजी। का हुआ बिटिया? आ बच्ची। ए बाबूजी, एक ही बात पूछी तुमसे। पूछा बिटिया, कवन बात पूछइया बाटू? आय बच्ची। ए बाबूजी, अच्छा तू हमें ई बतावा, कवन ऐसा बड़ा काम करे जात रहा? कल्हिया जौन कहा कि हम जात ही बहुत बड़ा काम करे आज। का हो बाबूजी, कमवा पूर भवा? हाँ बिटिया, काहे ना कमवा पूर होए? जाहे के ताई गा रहन, हमार काम पूर होइगा। ए बिटिया, गा रहन तोहार रिश्ता देखे शादी के, आ तोहार शादी तय कइ आवा ही बिटिया। बहुत बड़ मनई हैं लड़का वाले, इतना बड़ मनई हैं का बताई, उनका घर दुआर पूरा जना हवेली आए हवेली। जानती है बिटिया, भगवान तोहार किस्मत बहुत बड़ी लिखे बाटे, बहुत अच्छे घरे मा। तोहार जल्दी हाथ पीला कइ के ससुरे पठाई दी, तो वही लागे बनवारू बेटवा के बियाह कइ दी, तो वही लागे बिटिया हम पूरे जिम्मेदारी से अपने मुक्त होइ जाबे। जानती है बिटिया? का कहत ह बाबूजी? तू हमार शादी तय कइ आया बाबूजी? यक्का आखिर हमसे काहे नहीं बताया जब तू हमार शादी तय करे जाए लाग्या तो? आय बाबूजी? ये बिटिया, अब हम तुसे पूछ के काम करी, हमें का करे के बा, का ना करे के बा? आय बिटिया? ये बाबूजी, ई बतावा, पहिले तुहे भैया के शादी करे के रहा, आखिर भौजी तो आई जाती घर में, एक रोटी कहूँ से होता भूखा पियासा बना के देती तो, एक लोटा पानी तो देती। बतावा बाबूजी, तू शादी कर देबा हमार, तो तुहे बनाए खवाए के, हम ससुरे चली जाबे तो? हाँ बाबूजी। हाँ बिटिया, उ तो बतिया सही है, हमें तोरे भैया के शादी पहिले करे के रहा, लेकिन बिटिया, तोहार शादी करब जरूरी बा। जानती है बिटिया, तोहार शादी कइ दी, वही लागे बेटवा का बियाह रहे, वो का हेर के कइ देबे। आ हमरे बारे में जिन सोचा बच्ची, तोहार अम्मा जब से गई, हम तो तब से अकेल ही, तब से बनावत खात ही। अरे तू तो सबही नान नान रहू, तब तो हम बनायन खायन, तब ना हमें उबियाई लाग। अब बड़ी बड़ी होइ गऊ, अब कवन दिक्कत यह है? अपने अपने घरे चली जाबू, तब बनाउब खाब। अबहीं तक का तो हम तोहार सेवा केहेन, बनायन खवायन पालन पोषण इतना बड़ा कइ देहन। अब तू हमरे बारे में सोचत या बिटिया? अबहीं तोहरे बाप के इतना दम बाय बिटिया, बनाए के खाए सकी थी। एके मतलब बाबूजी, तू हमें अपना से दूर कइ देबा आय? तू हमें इतना पराई समझ ल्या बाबूजी कि हमारे बहिने शादी कइ देत बाट्या। का करबू बच्ची, जे बिटिया के जन्म लेहे बाय, एक नहीं एक दिन तोका आन के घरे जाइन का बाय। ये बिटिया, तू अपन बिटिया राख पाइस कि हमहीं राखा बिटिया तुहें? हे बिटिया, अब धीरे धीरे हमार जांगर घटत बाटे, तोहार बियाह गवन कइ देबे, अपने घरे जाबू, अच्छी तरह से रहबू हुआँ। बा बीच में हमें कुछ होए हो जाए, तो बनवारी बेटा तुहें का का करिहैं अकेले बतावा? सारा जिम्मेदारी उन्हें के ऊपर पड़ जाए कि ना पड़ जाए? ये बच्ची, अपने रहते हुए तोहार हाथ पीला कइ दी, रह जइहें बनवारी बेटा, उन्हों कइ देबे हम जल्दी ये बियाह। जानती है बच्ची, चिंता ना करा, रोवा ना। तुहें हुआँ कौनो दुख तकलीफ नाई ना, हम सब कुछ बताए के है शादी तोहार तय कइ के आवा ही कि भाई हमार बिटिया बिना महतारी के रही, बहुत नाजा से पाले आई, बहुत लाड प्यार से। हमरी बिटिया के भाई कौनो दुख तकलीफ ना दिया जाया, कुछ जौन ना बने ओका हमरी बिटिया से बताया, हमारी बिटिया सीखे, लेकिन हमरी बिटिया का दुख ना दिया जाया। जानती है बिटिया, परेशान ना हुआ। ये दामाद जी, अगर दहेज में तुम्हें कौनो चीज कमी हुए तो जरूर तू हमसे बताया, लेकिन हमरी बिटिया का कौनो दुख तकलीफ ना दिहा। हमार बिटिया बिना माई के रही, बहुत प्यार दुलार से हम राखे रहेन अबहीं तक का अपनी बिटिया का। यही ताई दामाद जी, कौनो चीज छोड़े नाई ना, चूल्हा से लइके रसोइया तक सारा सामान अपनी बिटिया के दई डारे यही। अरे ससुर जी, चिंता ना करा तू, तोहरी बिटिया के कौनो दुख तकलीफ न होए। हिरासा ना, हमरे घरे ये बहुत सुखे में रहिहैं। जानता है ससुर जी, भले तू इतना दान दहेज देहे बाट्या, हमरे घरे कौनो चीज के कमी नाई ना इनका। अरे हमारे बाबू, अरे हमारे भैया। ए बिटिया, रोवा ना हो बच्ची, रोवा ना, नहीं बीमार होइ जाबू। ये देवरानी जी, जानतिया बहिनी, आज ससुर में तहार पहिल रसोई होए। आ चला कुछ अच्छा अच्छा बनावा तो बहिनी, कुछ अच्छा बनावा, कुछ मीठा बनावा। आ घबरायो ना बहिनी, जवन कुछ तुसे ना बने ना, ओका बताओ, हम तुम्हें सब कुछ बताउब। जानतिया है? ए दीदी, हमें सब कुछ तो बनावे आवत है, बस तू चला हमें बताइ दिया कि कवन सामान कहाँ कहाँ रखा बाय, ओके बाद हम सब बना डारब। जानतिया दीदी, मीठा में का बनाउब बा, ओका बताइ दिया, खाना में का बने, सब्जी कवन चीज बने, सब बताइ दे दीदी, हम बनाइ डारब। ठीक है देवरानी जी, चला रसोई में, हम तुम्हें सब कुछ बताइ देबे। अच्छा बहिनी, कुछ समय बाद। बिटिया के बियाह कइके फुर्सत पाएन, कहेन अब बेटवा के कहूँ हेर हार के कइ दी, छुट्टी पाइ जाई। मुलक लागत है बेटवा के बियाह न कइ पाउब। तबियत दिन प्रतिदिन गड़बड़ातिन जात बाय हमार। का करी, का न करी, कुछ समझ में ना आवत बाय हमरे। ए बाबूजी, बाबूजी, चिंता ना करा तू, तोहार दवाई कराउब, तू ठीक होबा। जानता है बाबूजी? तोहरे पीछे चाहे जितना पैसा लागे, हम पूरा पैसा लगाउब और तुहें ठीक कराउब। ये बाबूजी, तोरे सिवा ये दुनिया में हमार केहू नाय बा। तू ही हमार माई है, तू ही हमार बाप है। जानता है बाबूजी? ए बेटा, ये भैया, लागत बा हमार बचब मुश्किल है। जानता है भैया, काहे से कि हमार तबीयत भैया गड़बड़ातिन जात बा बेटा। फालतू हमारे पीछे खर्चा न करा, जवन कुछ जमा पूंजी बची बा, अब अपने ताईं रखे रहा भैया। हमें तो जहाँ जाए क बा जाबे करबे, लेकिन तू हमारे पीछे कंगाल होइ जाबा बेटा। बिटिया के बियाह कइ दे, अब तू रह गया भैया, तू अपने ताईं बचावा भैया, हमरे पीछे फालतू खर्चा न करा, हम बचब नहीं है बेटवा। अरे बाबूजी, ई का कहत बाटे? तुहें बिना ठीक कराए हम मानब ना, भले तोरे बराबर रुपया लाग जाए, लेकिन हम तुहें ठीक कराउब बाबूजी। तू हिरासा ना, परेशान ना हुआ, जानता है बाबूजी? चला तुहें अस्पताल लइके चलत ही, अस्पताल में एडमिट कराउब, चाहे जतनी रुपया लागे, बड़े से बड़े अस्पताल में तुहें दवाई तोहार कराउब, इलाज कराउब। चला उठा, गाड़ी बैठा, चला हमरे साथे अस्पताल, तोहार जांच कराई, ओके बाद तोहार दवाई कराई। जानता है बाबूजी? देखिए बनवारी जी, तुम्हारे पिता के इलाज में कम से कम नहीं लगेगा 10 लाख रुपए लगेंगे। ठीक है, 2 महीना इनका इलाज चलेगा, 1 महीने तक तो ये अस्पताल में ही रहेंगे। ये डॉक्टर साहब, चाहे हमरे बाबूजी के इलाज में हमरे बाबूजी के बराबर रुपया लागे तो हम लगावे के ताईं तैयार रही, लेकिन हम अपने बाबूजी का ठीक देखा चाहित ही, और कुछ ना चाहित। जानता है डॉक्टर साहब? ठीक है, जब आप इतना पैसा लगाने के लिए तैयार हैं तो तुम्हारे बाबूजी ठीक हो जाएंगे, चिंता मत करो, ठीक है? कुछ समय बाद। बाबूजी के बीमारी में सारा धन संपत्ति जतना रहा, सब बेच बिकिन के लगाए देहन, लेकिन हमरे बाबूजी तबो नाय ठीक भए। अब तो हम एकदम से भिखारी बन गए, रोड पे आइ गए। हमरे तो कुछ नाय रह गए, कुछ हुआ हमरे लगे। का करी, का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी। अब तो यह समय आइ गए बा कि रहे के ताई घरौ नाय ना हमरे लगे, कि हमरे लगे घरौ हुए रहे के ताई। यस सब बिकाई गवा कि हम का कही। इतना इतना हमरे बाबूजी के खेती बारी, घर दुआर, लेकिन आज दिन यस होइगा कि हमरे कुछ नाय बा कि कुछ हुए बाबूजी के बीमारी से नहीं। आवा एक दाई हम अपनी बहिन के लगे फोन करके पूछ तौ ली, देखी तो वह का कहत ही। कुछ दिन जाई वनही के घरे रही। हेलो, हाँ बहिनी। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। और ठीक यहाँ? हाँ भैया, हम भले ही, तू भले यहाँ? हाँ बच्ची, हम और ठीक ही। कहत रहन बच्ची ना, अब का बताई, जनतिन यहाँ हमार हालत, बाबूजी के बीमारी मा जतना हमार धन संपत्ति रही सब बिकाई गए, लेकिन बाबूजी तब्बो ना ठीक भए। तो हम घर से तो बेघर होइन गा ही बहिनी। अगर कहतू तो कुछ दिन आई तोहरन खिया रहित, फिर कुछ दिन मा व्यवस्था कइ लियब, तो वही लागे चला आऊ अपने घरे। आए बच्ची, कुछ दिन हमार सहारा तू ही बन जातू। हेलो, हेलो, हाँ भैया, सुनाई ना पड़ता, का कहत हा? सुनाई ना पड़ता है बच्ची, अतने तेज तेज बोलित है, तोहार आवाज आवत है, हमारी ना जाती है। ए भैया, सुनात नाय बाटे, चला ठीक है, रखत ही फिर। का बताई, हमार बहिनी त लागत बा सुन के अनसुना कइ दी हमार अवजिया। का वनका अवजिया हमरे लगा अतने तेज तेज आवती है, हमारी न अवजिया ना जात वनके लगा। जौन मनई कहत ऐसे सही बात है, अगर ये आपन बनी बाय तो दुनिया साथ दियत है, आपन बिगड़ जात त केहू ना साथ दियत है। आज हमार सब बाबूजी के बीमारी में सब कुछ बिकाई गा, हम बिलाई गए, तो आज हमार बहिनी हमार साथ छोड़ दी, जौन नान्हन से हमरे साथे खेलत रही, हमरे साथे रही बाटी, लेकिन मौका परे पे आज हमार सग बहिन हमार साथ ना देती हैं, तो गांव देस टोला मोहल्ला के दे हमार साथ? केहू न दे। हमें तो अपुए कुछ करे के परे। अब तो हमें लागत बा कि हमें अपुए कुछ न कुछ करे के परे, कौनो न कौनो व्यवस्था जरूर। उ का है ना, बिना कुछ न कुछ केहे गुजारा नाय बाटे। कई दिन कहाँ कहाँ हम भटकब। अगर का हम कहूँ एकाठी मड़ई ओड़ई छाइ लियब, झोपड़ी ओपड़ी, तो वह नए दिन भर मेहनत मजदूरी करब, संझा के अपनी मड़ई में आए के नून रोटी सुख रूख जौन बनाउब, सुख से खाब तो पहुड़ के सोउब तो, नहीं तो कहाँ कई दिन भटकब हम ऐसे। 6 महीने बाद। ए जी, सुनता है? का भवा, आज काहे बहुत उदास लागत बाटे? आय? ये सुमन, का बताई यार, नहीं के बहुत दिन होइ गया अपनी बहिन का देखे। आज हमें बड़ी याद आवती है अपनी बहिन के। जानती है सुमन, बचपन में हम और हमार बहिन दोनों जने साथे खेलत रहन, साथे पहुड़त रहन, साथे बैठत रहन, साथे एक थरिया में खात रहन। आज हमें अपनी बहिन के बचपना याद आवत बा। जानो सुमन, कहा जनी काहे आज बड़ी याद आवती है हमार खुशबू बहिनी। अच्छा, त तो दो जने बहिनी भाई बहुत बैठत रही। ए जी, तो यस कुछ करते ना, चला जाते एक दाई अपनी बहिनी खिया चला जाते। अब ऐसे एक डिब्बा आमे का अचार बना दीत, ले जाते, आम के बहार चलती है, जानता है? सही कहती है सुमन, एकदम सही कहती है। हम जरूर जाब अपनी बहिनी खिया, अपनी बच्ची से मिले। लेकिन ए सुमन, निखाली से आम के अचार लइके हम अपनी बहिन के घरे जाबे? बतावा सुमन, हमार बहिन जनतिन यहाँ बहुत दिन पहिले एकदम से नाता रिश्ता हमसे खतम कइ लेहे रही, कौनो ना मतलब रखत रही। अगर हम ऐसे एक डब्बा अचार लइके गरीब भिखारी की तरह जाब अपने बहिन के घरे, हमरे बहिन के ससुरे मा हमरे बहिन की कितनी बड़ी बेइज्जती हुए, बतावा तू। जी, ई तू कवन बात करत बाटे, बतावा? जानता है, भाई बहन का रिश्ता बहुत पवित्र हुअत है, बहुत गहरा प्यार हुअत है भाई बहन के रिश्ता में। जानता है, अमीरी गरीबी छोड़ा, जानता है, तू गरीब है तब का भा, उनके दरवाजे जाबा तो तोहार बहिन इतना उ निर्दयी ना होई गे बाटी कि अपने अमीरे के घमंड में चूर रही है, तुम्हें पूछी है ना। हुआँ जाबा तोहार आदर भाव सत्कार सब करी है, भले दूर से नाराजी है तोहार बहिनी, लेकिन सामने पहुँच जाबा ना तो पूरा बाकायदा तोहार सेवा सत्कार होए। ऐस कुछ करा ना कि तू जा केहू से कुछ पैसा कौड़ी उधार ले लिया, लेके आवा, हम तोरी बहिन की ताई मिठाई बनाए दी घर में, आ एक जोड़ी जा साड़ी वाड़ी ले लिया उनकी ताई, और ले जा दे आवा। जानता है, और का लइके जाबा, का है ये बा अपने घरे में? जानता है, हमें पूरा भरोसा बा, अगर तू अपनी बहिन के घरे पहुँचबा, तोहार बहिन देख के तुम्हें बहुत खुश हुए, बहुत। जाने? ई का कहतिया सुमन? सही मा? तो हम अब्बे जाते यही लगता है, पैसा उधार मांग के लाओ, लाइक वही लागे घर में मिठाई बनाओ और साड़ी खरीद के लाओ अपनी बहिन की ताई। हम बिहाना जाब अपनी बहिन के घरे। जानती है सुमन, हम का करी का ना करी, इतना बड़ा घर, इतने बड़े घर में हम तो जैसे भिखारी लागत है, भिखारी। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, अंदर जाई कि ना जाई। हम बैठे थोड़ा देरी खड़े खड़े इंतजार करी, कहा पता यस न हुआ घर से बहरवा, केहू न केहू तो निकरबे करे, तो वसे पूछ लेबे, हमरी बहिनी के बलाए दिया तो का पता बलौबे करे। हमारे छोटकी के भैया है, आवा है का? जाई तनका छोटकी से बताए दी घरा में, तोर भैया आवा है, बहरवा खड़ा बाटे, जब बलाए लाओ तो। ना तो छोटकी देखबो ना करे, ओकर भैया यही दुआरे खड़ा होई के लखा करी है। जाई गोहरा दिया अपने भैया से मिल लिए, ले चले घर में नाश्ता पानी कुछ करावे तो। ये छोटकी, छोटकी रे, तोर भैया आवा है बहिनी, जा तनिका मिल तो ले, बाहर तोर भैया बैठा है। ई का कहत है दीदी, हमार भैया आवा बाटे? आ कौनी हालत में बाटे हमार भैया, कैसे आवा बाटे? हाँ दीदी? अरे छोटकी, उहे फटा पुराना कुर्ता पैजामा पहिने बाटे, पुरान पुरान, एक ठी थैला लेके आवा बाटे, दुआरवा खड़ा बाटे। जानती है, जैसे देखे ने दौरी आवत है, तुका बताए न, तार भैया आवा बाटे। हे भगवान, का बताई, का न बताई, हमार भैया जैसे पाँव से चल परत है। जाई देखी तो कहाँ बाटे। हाँ, हाँ, जा देखा तो, थका माना बेचारा हुआ, उठने ले चला पानी पत्ता दिए तो। अरे हमार बहिनी, हम तुहैं आज केतना दिन बाद देखत ही ए बहिनी। तुहैं देखे के ताईं हमारी आँख तरस गए रही बहुत दिन से। आज बहुत दिन के बाद तुहैं देखत ही। जानती है बच्ची? ई बतावा भैया, तोरे शरम ना लग? हमरे ससुरे आवा बाटे तू, ये हालत में तोरे कपड़ा लत्ता ना रहा, छटाई धोवाली तो पिराई, नीक से पहिन ली। बतावा, हमार जेठान हियाँ से गए देख के हमसे बताई तार भैया आवा भीख मांगा के। उनके सामने हमार तो शरम से नीचे होई गए मूड़। मारा ता तू कौनो हमार बेइज्जती करे में कमी नाय राखत बाट्या कि कौनो कमी राखत हुआ। तो हम का बताई, का ना बताई, हमार कहा माना त हियाँ चुपाई मार के चला जा हियाँ से, जानता है भैया? अब फालतू टाइम ना बर्बाद करा, ना तो हमार बेइज्जती करावा ये भैया, नहीं तो अब केहू देख ले तो का कहे। जैसे तुम्हारे घर नौकरो चाकर ना रहत होइहैं, जस तू बाट्या। ये बच्ची, ये काव कहतिया बहिनी? अरे हम तो तुसे मिले के ताई बहुत दूर से चल के आवत ही। अया देखा, झोरा में तोहार भौजी एक डिब्बा अचार बनाए के देहे बाटी, मिठाई बनाए के देहे बाटी, एक साड़ी खरीद के लावा ही तोहरी ताई। इतना कुल ढेर सारा सामान हम लइके आवा ही तोहरी ताई, ए बहिनी। अये बहिनी, चलत चलत गटैया सूख गई बाय, थोड़ा एक लोटा पानी मिल जात त करेजवा का ठंडक मिल जात है। जानती है बच्ची? भगवान, हम का करी, का न करी, इनके उपहार तो गवा तेल लिए, का हमरी ताई लावा है, का ना लावा है। डर तो हमें यह बात का बा, यस ना हुआ केहू हमें देख लिए ए फटीचर भाई के साथे बतलात, हमार बड़ी बेइज्जती होइ जाए, बड़ी बदनामी होइ जाए। इतने बड़े घर एक पतोह, नैहर एकदम भिखमंगा। हे भगवान, ई सब हमरे साथे काहे हुअत बाय? अच्छा चला ठीक बा ए भैया, चल जल्दी से हमरे साथे घरे में का बताई। चला, चला अंदर चला, वहीं तुम्हें नाश्ता पानी करे रे कराऊ, जानता है? ठीक है बहिनी, चला हमरे पियास बहुत जोर लागी है बच्ची, चला पनिया पियाई दिया तो।